है बजरिया हो दादा, ई तो भीड़ भाड़ नाई देखात है कुछ। यमहा तो चाट फुल्की के दुकनिये ना एक्को देखात। इहे सोच के चलेन कि चाट फुल्की खाब आज, लेकिन चाट फुल्की के एक्को दुकनिये नाई देखात है। पता नाई कान कोने मुँह दिया के निकरी थे कि जहाँ जाई थे तहाँ असगुने होत है। ललकी निकरी रही बजरिया, लेकिन देखाए नाई परत ही। आवत ही आज तो आज नहु अघाई जइहैं। कल्हिये से जौन रटे ही कि चलो जिज्जी बजारे, चलो जिज्जी बजारे, फुल्की चाट खावा जाई। आवे ललको अघाई जइहैं। का भा जिज्जी, काहे खड़ी हू चुपाई मारे? का बताई ललकी, जौन कल्हिये से तै रटे रहे चाट फुल्की, चाट फुल्की, एक्को दुकनिये नाई देखात है बजरिया में। एक्को दुकान नाई है जिज्जी, अइसन तो नाई होइ सकत है कि बजारी में चाट फुल्की की दुकान ना रहे। का लागत है रे ललकी, तोसे हम झूठ बोली थे? कहीं दिया कौनी ओर चाट फुल्की की दुकान देखात है? तब का होई जिज्जी, ना होए तो साग सब्जी लइ लिया जाए, चली घरे, का करा जाई? अइसन तो नाई होइ सकत ललका कि हम साग सब्जी लइके घरे चली जाई, चाट फुल्की खाए के हमरो बहुत मन है। लागत है हमरे सब सौकेरे बजरिया में चली आएन और सझवा भरे में के जाने एक्को फुल्की वाले अइबे करें। हाँ हो जिज्जी, सही कहत हियो, अबही तो सौकेर हइये है, देखत ही बजरिया में कोनो भीड़ भाड़ देखाते नाई अबही। जिज्जी हो, तब तक हमरे सब जूसवे पी लिया जाए। केतका जूस हो ललका? वह देखो जिज्जी, गन्ना क जूस मिलत है। नाई ललका, जूस तो हम नाई पियब, कान कब के झुरान पखान गन्ना हुए। अरे जिज्जी, नाई झुरान पखान गन्ना नाई रहत है, ताजे लइके आवत हैं, देखत ही सब पियत ही। भीड़ लाग है ओकरे दुकनिया पे। देख ललकी, अगर तोर पिए के मन हुए तो तै पी ले, हम तो नाई पियब। तू नाई पीबो जिज्जी तो हमहू नाई पियब। देख ललकी, ताक कौनी ओर चटवा फुल्की के दुकनिया आए। बहुत देर होइ गया हमरे सबका खड़े खड़े यहाँ। हाँ हो जिज्जी, सही कहत हू, कब से चाट फुल्की का गोहरा जात हमरे सब। वह देखो जिज्जी, आवत है एक मिला लइके ठेला ढुरावत। चटवे फुल्की की दुकान तो हुए जिज्जी। हाँ ललकी, हमरे सबका बजारी में खड़ी होइके चाट फुल्की अगोरा व्यर्थ नाई गए। ले आओ हो, ले आओ हो फुल्की वाले, ई वरियन ले आओ। कहाँ रहि जात हो फुल्की वाले? हमरे सब कब से अगोरित है। अरे जिज्जी, का बताई, वही चौरहा पगवा वाले बड़ा भीड़ होइ गए, यही नाते आए नाई मिला जल्दी। हम तो सोचबे करी थे केतना सौकेरे पहुँच जाई बजारे मा। यही मेर सौकेरे चलत हो, संझा होइ जात है। अरे जिज्जी, का बताई, ऐसे लेट लपेट होइ जात है। अच्छा, ई बताओ, काव खवाई तोहरे सबका? चाट खवाई कि फुल्की? पहले काव खावा जाए ललका, चाट खाबो कि फुल्की? चाट के मन तनिको नाई है जिज्जी, खाली फुल्की खियाओ। देखो, लाल मिर्चा ना डाले हो फुल्की वाले। हरियर मिर्चा तो नाई है जिज्जी, लाल मिर्चा बाय हमरे पास। ये दादा, अगोरत अगोरत जब फुल्कियो मिला तो मिर्चवे खत्ती गड़बड़ाई जाई। तोहरे सब हरियर मिर्चा लइके काहे नहीं चलते हो? अरे जिज्जी, हरियरको मिर्चवा लिहे रहन, लेकिन वराई के चौराहवे पे। जब चीख चीख लेबो तो वराई नाई जाई? बजरिया में खड़ा हो जाओ, लई आओ। जिज्जी, ललकई मिर्चवा खाई लियो एक दिन, अकेले हई दुकनिया पे, दुकान छोड़ के कहाँ जाई मिर्चा आने? आओ दादा, ललके खियाओ, लेकिन आज तो पेट पिरा ही खाए। अरे जिज्जी, अस नाई लाल मिर्चा एक्को दिन खाए पउतिउ। हमरे सब तो ललके खाइत है, कौनो दिक्कत ये नाई होत। नाई दादा, हमरे सब बरहो मास हरियरे मिर्चा खाइत है। अच्छा लाओ, अब जल्दी से फुल्किया खियाओ, देखी मने कैसा है। लेव जिज्जी, सारा चीज मिलाई दिए ही हम, खाओ तब स्वाद बताओ। लाओ, लाओ, ललको का दियो एक प्लेट। अरे दीत ही जिज्जी, एक प्लेट बनाएन है, दूसरको बनावे दियो। लियो पकड़ो। काहू रुकी रहा गा ललका, जल्दी से भागा नाई गा वो भी के, नाई तो फुल्कियो नाई खाए मिलत। खाओ, खाओ ललका, देखो कैसा है। जाओ जिज्जी, स्वाद काऊ बताई, तो मुँह में नाई हलत, इतना बड़ा फुल्की रे हमार बपई। सही हो ललका, कसिके मुँह बाओ, कसिके बाओ ई। बड़ा फुल्की रहत है तब्बे तो मजा आवत है। तू ही खा देखो जिज्जी, हमार तो मुँह नाई बवात है इतना बड़ा। हाँ हो ललका, सही कहत ही, तो ढेर बड़वार है फुल्किया। कौनी मियाँ तोहरे सब बनावत हो, जानी नाई पउतू कि रोटी बनाई थे कि फुल्की। जिज्जी, होई गए धोखा हमसे, मेहररुआ चली गई रही नैहरे, आज फुल्किया हम अपने बेले के परा, यही के नाते छोट बड़ा होई गए होई। अच्छा बड़का किनारे कई दियो, छोटवार देख के उठाओ, यक्के मेर कुल थोरो है। हाँ हो दुकानदार, तू सही कहत हो। हाँ जिज्जी, फुल्की तो बहुते बढ़िया है। खाओ जिज्जी, खाओ, तुहू खाओ। हाँ हो ललका, फुल्की के पनिया कितना अच्छा लागत है। इतना फुल्की खाए डारेन आज तक, लेकिन इतना मजा कौनो फुल्की में आए नाई। सही कहत ही जिज्जी, स्वाद तो बहुते बढ़िया है। पनिया में काव डारे हो दुकानदार? अरे जिज्जी, काव डारब, जौन सब डारत उहै हमहू डारित है। ई है लाल मिर्चा का असर कुछ ज्यादा है। खाओ खाओ, बाद मा आराम करी। काव कहो, काव? फिर से कहो तो। अरे नाई जिज्जी, कहित है खाओ, बादी मा आराम करी, और काव। एक तो लाल मिर्चा खियाए हो, ऊपर से बतावत हो कि आराम करी। जिज्जी चाहे जौन खियाए हो, लेकिन स्वाद तो बहुत बढ़िया है। ललका, भरि गया हमार पेट, अब हमसे नाई खाए जात है। जिज्जी, पेटवा तो हमरो भरि गया। अरे 50 फुल्की कुछ हुआ है। अच्छा जिज्जी, पूछो, ई 50-50 फुल्किया का कई रुपया लिहैं? ए फुल्की वाले, ई फुल्किया का कई रुपया होइ गए? 10 रुपया के पाँच फुल्की है जिज्जी, अपने जोर लियो। ई 10 रुपया के पाँचे फुल्की, 2 रुपया फुल्की तू दियत हौ। इतना महंग फुल्की कहूँ मिलत है दुनिया में? अरे जिज्जी, आलू मटर सब महंगा होइ गा है, तो रेट थोर बहुत बढ़ावही के परी। अरे इतनो ना रेट बढ़ाई दियो कि फुल्की खाब छोड़ दिए सब। अरे जेका खाए के ते खाई, खाए वाले थोरो छोड़िहैं, चाहे 100 रुपया का दसे फुल्की दियो। हो चाहे जौन, रेट तू बहुत महंगा लगाए हो। हमरे सबका पहिले पैसा तय कइ लिया रहा ललका। हाँ जिज्जी, सही कहा थी, धोखा तो होइ गा हमरे सबसे। ढेर खायू लिया गा फुल्किया। अरे 100-100 रुपया, 200 रुपया होइ गए दोनों जनी के। हमरे सब दोनों जनी मिलके 150 रुपया लावा गए है, कहाँ से 200 रुपया दिया जाए इन्हें? हे फुल्की वाले, 50 रुपया बाकी आइ दियो, अगले बाजारी का आइब तब दिया। नाई जिज्जी, तोहरे सब अइबो नाई, तोहरे सबका कुल महंगे लागत है। कुछ कला करे के परी हो ललका। काव जिज्जी? देखो अब। अरे मोरी मैया, पेटवा तो बहुत तेज ऐंठे लाग। अब जनवा नाई बची। ई फुल्किहवा लाल मिर्चा खिया के मार डारिस दादा। अरे मैया हो मैया, अब फुल्की नाई खाब कहियो दादा। देखो दुकानदार, कहे रहन लाल मिर्चा हमरन का ना खियाओ, यह कहत रहो बाद मा असर करी। अरे जिज्जी, 150 रुपया दे दो, कौनो बात नाई है, 50 रुपया बकायो ना करो दादा। जान लो तोहरे सबका 150 रुपया मा छुटकारा मिलत है। ठीक है, 150 ले लियो, बकाया नाई रही तोहार। ठीक है, ठीक है, लाओ। ऐसन ऐसन भगल बनाए लेथिन कि वैसे छोड़ देबो 50 रुपया। चलो बला टरा, नहीं कान का हुअत।